का करत हिया अम्मा? चटनी पीसत है। चटनी पीसत हिया? हाँ। केथा के, आमे पीसत हिया का? आमे के। अरे बोले हो तो हम पीस दीती। अरे भाई, ये ख्याल है ना भाई। का खाबू ऐसी चटनी? सेतुआ। अच्छा, सेतुआ खाबू? हाँ। अच्छा, पीस दी कि नहीं हम? नहीं, हम पीस ले। पीस लेबू? हाँ। चला फिर ठीक है, पीस ला। हाँ। भैया, यहाँ बताओ। का भवा अम्मा? आज तोरे लड़की बुआ आवत यहाँ। त? आ देखो, जैसे हमसे पकड़ पकड़ मुँह चलावत हू, ऐसे कुचुर कुचुर करू जिन, और जान लो खरे से लाती, हमार टेक्को पन बाकी ना लगौती, तोहार का करी थी। आ, इतनी लड़ंकी है? बहुत लड़ंकी है, जान ला कैसे चलत रास्ता, ऐसे खरे से लड़त है जना वो। बहुत, हाँ, वो अपना को वो लगावत है, जान ले। चला ठीक है, फिर आवे तो देखी। बहुत लड़त है, जान ले कि अइहें तो ऐसे मरिहें एकदम तहलका मचाए रही हैं। चला ठीक है, हम जाते हैं। हाँ, चला, देखी आवत है। एक तो ई कैसे हमका अटकाए से बतावा भाई, हम गिर जाए मोहेक भले। इतनी तेज आज बिन एको लाठी से तो मोहरी जाब ना चाहे जवन होइ जाए। बतावा भाई, हम इतनी जोर गिर जाए, का कहत है नहीं, घामे जल्दी जल्दी चली जाते, सोचते जल्दी जल्दी चली जाए। आज सबको बता। आयो, बहुत उठबू अब गोड़ ओड़ रखबू कि यहाँ ऐसे बैठी रहू बढ़िया यहाँ? आए, गोड़ का रखी है, देखत है छाता उता ले या घाम में। ज्यादा बोलू जिन, बता देत ही। तोका पता ना रहे हम आवत ही? आए, का अब हमका का पता कि तू आवत है, आवत है कि नाहीं। तू अब हमसे का जिन बोला करा। तू तो का कहत है, जैसे जनात है आसमान में चलत गया है। आसमान में चलती है। हाँ। तो कुछ ना पता रहते। कौआ चिरई ठिकाना है, तो हाथ ठिकाना ज्यादा बोलू जिन हमसे बस, हमसे जबान जिन लड़ावा करा। मार लड़ावत यहाँ का कहत है, मार तीस माल भाई यहाँ बहुत माल मनई के कहत हालचाल पूछे के जैसे केथा हालचाल पूछी, मरत यहाँ का जौन पूछ ली। हाँ, जैसे का कहत है, बढ़ो चबानी रहा है। इनके हाल चाल पूछे चली यहाँ, हाल चाल पूछे बदे बेहाल भए हैं। हम तो पूछत है का आई गयो, कहत के नाही। ज्यादा हमसे जिन बोला। अरे बुआ, आई गयो का? नहीं, नहीं, एमा भूत आए, तोका दिखात नहीं है, कानी भए। बाप रे, भैया, तू तो आसमान में लागत है रहा। करे कानी है गात है। आसमान में ना, ये ओथम उड़तिया हैं। हाँ, उठती। आ तू तो जिन बोले करा। पानी नहीं लेके आई बुआ, खाना ना। जहर दे दे तू, पी के ही मर जाई। इस बड़े परेशान ये है। वही सगरवा में धरा है, जहर लाग भर के दे दे। हाँ। सीधे मुँहे बातें नहीं है। अब तू ज्यादा जिन बोला करा, ठीक बा? अपन मुँह ज्यादा बोले ना तो मुँह पे काठी दे दिए, चली जाबो फिर। के दे दे हमरे मुँह पे? के दे दे हमरे मुँह पे? गोड़ रखे के सहूर ना है ना, इहे आया है, ये पड़ गया चढ़ के। अब आजकल जमाना खत्म हो गया, गोड़ रख रहे वाला। चली है, खटिया चढ़ के बैठी है। हाँ। कदांग मारत है तो पीठ लाल हो जाए, बता देत ही। अब कैसा जमाना चला गया खटिया गोड़ रखे वाला। इनका समझ नहीं आवत है। तू ज्यादा कपड़ का और बीच में ना करा। हाँ, हिसाब से नाही चले के पहुँचते मान जैसे भैया ओथा पे चलत यहाँ खरे पे। हाँ, खरे पे चलत यहाँ तोहरी तरह, जैसे तू चलत हाँ, कच, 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 कौनो बात समझ में आवते ही नहीं ना। आ तू ज्यादा जिन बोलू बस हमसे, इतना नहीं। अच्छा बताओ, का ले आए हो यहाँ? बताओ पहले। जहर दे दी, खाए चली जा, आज न हो। आज जहरवा दे दे तू तब। बढ़िया या खाए चली है, इतनी बड़ी हाथ जीभ, हाथे भरी जीभ निकाल के बैठी है यहाँ खाए बरे। ले ले, मटिया चाट ना लेते। देखो। बोले तो कैसे बोल दिया, तू तो इतना बड़ा मुँह फाड़े रहा तू खाए खाती। जब देखा तब इनका खाइन के चाहिए। आ तू, तोका का चाहिए? आ हम कुछ बोलबे ना बे बुआ। नहीं, तू बताई दिया, चाट चाउमीन ले आई। लेके आहा का? ले आई, खाबू? लाओ जी, चाट चाउमीन लेके आई हैं। तो खा तू नहीं जाए, चलिए, यहाँ चाट हम तो चाउमीन चाट खाए। चाउमीन ना खाई, तू खा, हम जाते हैं। ऐसे एक हाथ मार दे मुँह ना, वही फिर मुँह ता अंदर हो जाए। अरे दे पहले बड़ी खाई। जीभ निकाल के बैठी है। दे पहले खाई। खा, चाट चाउमीन खा, हम जाते हैं। हाँ, लाओ जा, गई। पानी दाना ना पी बुज्जा। एक तो तोरे बोले सहूर ना आया है, यही बरे हमरा गुस्सा लागत रही। ले ले, चाट चाउमीन खूब खा, ठीक है? जा।